ससुरु से होई गए लड़ाई, सासु अरहन लेके आवे। ससुरु से होई गए लड़ाई, सासु अरहन लेके आवे। ससुरु से होई गए लड़ाई, सासु अरहन लेके आवे। जेठनी हमारे बड़ी परपंचिन, जेठनी हमारे बड़ी परपंचिन, जेठनी हमारे बड़ी परपंचिन। घरे घरे, हाँ, घरे घरे झगड़ा करावे, सासु अरहन लइके आवे। घरे घरे झगड़ा करावे, सासु अरहन लइके आवे। ससुरु से होई गए लड़ाई, सासु अरहन लइके आवे। ससुरु से होई गए लड़ाई, सासु अरहन लइके आवे। ससुरु से होई गए लड़ाई, सासु अरहन लइके आवे। ननदी हमारी चुगली करत है, ननदी हमारी चुगली करत है, चुगली करत है, झगड़ा करत है। चुगली करत है, झगड़ा करत है। घरे घरे, हाँ, घरे घरे झगड़ा करावे, सासु अरहन लइके आवे। घरे घरे झगड़ा करावे, सासु अरहन लइके आवे। ए लोला लाल का बिटिया भतरा काटो रुआ, का करत हू यहाँ? गौनई गावत हू, गौनई गावत हू कि हमरे बिटियन का बुराई करत हू बैठ के? अहि रे मोरी मैया, ई बुढ़िया भतार काटी पीछे में खड़ी ही। देखत हू अम्मा, देख लियो, पीठ पीछे कस बुराई होत है। आगे मीठ मीठ बोले रही है, और पीछे से छुरी घोंपे रही है। देखो, ये हुआ इनका सबका करतूत, असली चेहरा ये हुआ, ये हुआ असली चेहरा इनका। ए गुठला बहिनी, हमें समझाओ ना, हमें कुल पता है कि ये कौन मेर का बात है, कुल पता बात है, लेकिन का करी, का करी, हम बेटवन के हाथे मजबूर है। बस, नाहीं तो तीन के तीनों के फेंकतेन झोरी झंडी सहित, फिर घर में चढ़े नाहीं देतेन, लेकिन मजबूर है ये जानो बस। अरे अम्मा, तू झूठा इतना गुस्सा करत हू, हम तोहरे सबका या नंदी लोग का थोड़ी ना कहे हन, हम तो गाना गावत रहन अम्मा, गाना गावत रहन। तब का अम्मा, हमरे सब गनवे गावा जात रहा। अब सबका एक एक दाई आवत है, कहूँ देवर का, तो कहूँ ननद का, तो कहूँ जेठान का, तो सबका नाव ले ले के एक ठो गावा जात रहा। अब नंदियो का आइगे तो नंदियो गाए लागा, गावा गए। अब अपने नंदियन का थोड़ी ना हमरे कुछ कहा जात है। हाँ, तब का अम्मा, तू झूठा परेशान होई जात हियो। हमरे सब नंदियन का कुछ नहीं कहा जात है। बल्कि देखो, बड़की जीजी बैठी ही जाती मछरी तरे, अब तरल का दिया जाई खाए के। दखिना देखो, तरीदार मछरी बनाए ही, सुरुआदार, खूब गजब का टेस्टी। अब खाई लेबो तो मन खुश होई जाई। अम्मा हो, बड़की बहिनी कहाँ ही? अनु बुलाए दो, आ एक सट्टी से सबे बैठ जाओ। हम अटवा गिजते हई, बनाए के चार ठू रटिया, ओकरे बाद में आप लोग के बैठाए के खवाई थे प्रेम से। ठीक है अम्मा, गुस्साओ ना। अरे हमार गोरहर का पतोहा, तू ही तो एक ठू ठीक हो कुल में मैसी, हमें तू ही ठीक लागत हो और हमें क्यों नहीं समझ में आवत है। ठीक है, ठीक है, हम बड़की बहिनी बुला के लेके आई थे और एक सट्टी से बैठ के सबके और फिर तारे लोग परोसा, हमारे सब खाई, ठीक है? हाँ ठीक है अम्मा, बुला के लेके आओ। देखा तू बड़की जीजी, बुढ़ंची भतार काटी का कहा थी, सिर्फ सिर्फ ललका जीजी इनका समझ में आवत थी, हमारे तो इन्हें काटे दौड़ी थे, हमरे बानर वही बानर। हाँ? सही कहा थे ते दखिनहिया, बिल्कुल सही कहा थे। मने तभनवे से मर मर के करा धरा जात है। हो देखो, हो देखो, सिर्फ ललकी ठीक ही इनके लिए, हमरे सब तो एकदम बेकारे ही। ऐसा बढ़िया तो कुछ करे न गए हुए तो। सोचे ला बनाए दी भाई, नंदी नंदा हुए कई दिन कहीं, चार दिन कहीं खाए पी लिए नीक से अपन। पता नहीं ससुरारी पावत होइए कि नाई पावत होइए। लाओ हमरे सब भौजाई हुई महतारी समान ला बनाए बनाए मेर मेर के खवाए दी। हो देखाओ, जब होते तब झगड़ा लड़ाई हियन तेन करिए, ऊपर से हमरे सब प्यारो देखाई तो बेकार है, बेकार होई गए नठू गाना गाई के हमरे बेकार। एक तो अब बस उतारे, मन भर के पेट भर के पाओ ना जाई। अब बैठ जाइए एक सट्टी से हचर ली है। अब जन छुटा छटा मिली हुआ एक आध पीस हमरे आधा पीस पावा जाई, और वह खावा जाई, वही में हमरे सब खुश रही था। इनका सब जतने पेलक पावत ही उतने बौरान ही, उतने हम इनके दोषी दियत ही, उन्हें हमरे सब बेकार है उतने ही। अरे तो खाए, देखी था आज कैसे खाथिन। लाओ पतोहा लोग, निकाला जल्दी से खाना, बहुत जोर का भूख लागा है, बहुत जोर का। ठीक है, मैं निकारी था। ए भौजी है, मुड़वा बाय ना, मछरिया का? हमें एक ठो मुड़ा और दू ठो गोल पीस, वह चाही खाए का। हमें मछरी मुड़वा बहुत नीक लागत है भौजी, तो हमरे थरियो मुड़वा धई दिहु। कहा तो भतार काटो, तोहरे ही मुड़वा काट के तोहरे थरियो में सजाए के धई दी। मछरी मुड़ा खइहे भतार काटो, भतरा काटो, मछरी मुड़ा। ए भौजी है, एक ठो मुड़ा तो हुआ ही नहीं, दुई ठो हुई, तो एक काम करियो, एक ठो हम्मे दइ दियो, एक ठो गुठला बहिनी का दइ दियो मुड़वा। हमहू का मुड़वा बहुत पसंद बाटे। 2 किलो मछरी रही 1-1 किलो का, त दुई मुड़ा निकरी ना, दुई पूछी निकरी। त पूछी उछी हम्मे ना दियो, हम्मे मुड़ा दइ दियो, आ बिचवा में की दुइ ठो पटिया दइ दियो। ठीक है भौजी? अरे ठीक है बसंती बहिनी, अब हमरे सब थोड़ी ना खाए लिया जाई, तोहरे सबके खत्ती बनाए हन, त तोहरे सब खाओ, चाहे मुड़ा खाओ, चाहे गोड़ा खाओ, चाहे पेटी खाओ, चाहे जौन मन नाय तुअन खाओ। दीत है सजाए सजाए थरिया, खाओ तोहरे सब, परेशान ना हो, जौन कहबू, जौन मंगबू तौन दिया जाई हमरे, नहीं रे दखिनैया? आ तब का बड़की जीजी, जौन कह दिया इनके सब तौन कुल दे दिया जाई, कहा तो करहिया परस दिया जाए समनवा। काहे करहिया परसे का जरूरी नाई बाटे। अब जल्दी से एक एक थरिया लगाओ और फटाफट हमरे सब खाई, देर ना लगाओ, परसो जल्दी से। हाँ हाँ अम्मा, ठीक है। खनवा तो बड़ा स्वादिष्ट देखात बाटे, बड़ा लाजवाब लागत है देखे में। अरे तो अम्मा के बनाइस? हमरे सब मिलके बनावा गा है। तो सोचा जब देखे में इतना लाजवाब लागत है, इतना देखे में गजब लागत है, तो खाए में कितना गजब हुई। खाओ अम्मा जल्दी से, देर ना लगाओ। सही हो भौजी लोग, सही में बहुत अच्छा देखात है खनवा। जल्दी जल्दी लाओ खाई, बहुत भूख लाग बाटे। हाँ हाँ खाओ बसंती बहिनी, देर ना लगाओ। पूरे हो बड़की भौजी, एक बात माने के पड़ी, खाना तो सही में तोहरे लोग बहुत गजब बनावत ही, बहुते गजब। ई लागे से हमरे मुँह में से पानी छूटे लाग, पनछुट पनछुट। घूट ली, एकरे बाद में खाई। हाँ हाँ घूट लिया, घूट लिया, ओकरे बाद में खाओ, कौनो हवाई नाई है। खाओ खाओ आराम से खाओ, कौनो दिक्कत नाई बाटे। ए पापिया, कनवनवा बरे लाग रिया दादा, जबनिया बरे लाग, बहुत तीत है, बहुत तीत है रे दादा ई। पानी दे कौनो, पानी दे, बर जाई मार मुँह हुआ रिया दादा, बर जाई। अरे मोरी मैया, मुड़ा जान निकाल लीस रे दादा, मुड़ा जान निकाल लीस। इतना तीत, इतना तीत त जीवन में हम नाई खाए होबे। अरे बाप रे बाप, हमार जिभिया काबू में नाई रह गया दादा ई। अब हम का करी? पानी, पानी। बसंतिया, पानी दे, पानी दे दादी।